जय राम भैया, रजनीश भाई। जय राम, जय राम। और भले हा? हाँ, भले यही जानते हम, सुनते ही आपकी जानते पता नहीं खड़ा होता है। हाँ, खड़ा तो होत है यार। चला ठीक है, बढ़िया, अच्छी बात याटे जौन आते। अब प्रधानी जो आते, हाँ, प्रधानी जो आते, कोशिश करके जो आते, बढ़िया लड़े जौन आते और जिताए जाए, जिताए जाए जौन आते। चला पंडित से बिचरवा ली जाए। चला बिचरवा ली कहा था यार, का बात करे यार? अरे रजनीश भैया, पंडित जी को दिखाई ना पड़त बाटे यार, कहाँ बाटे? हाँ यार, दिखाते ना है यार। हाँ, समझे में ना आवत बाटे, देखा। पंडित जी, पाए लागी। अरे खुश रहा भैया, खुश रहा भैया। आज यार बहुत चमक दमक मा हा। चमक दमक में का होई पंडित जी? अरे आज जूता मोजा सब चढ़ाए, यहाँ कौनो बात यह है का? बात यह बा पंडित जी, प्रधानी लड़वैया रही। अच्छा। हाँ, तो देख लेते प्रधानिया में कुछ निकर उकर जाब कि ना? निकर जाबे भैया। हाँ। हाँ, निकर जाबे। जेकर नाव रा से पड़े अब की। अच्छा, अच्छा। वह जीत जाए। तोहार का नाव है? हमार तो रजनीश नाम बा। तब तो तुम्हें केहू हराए ना सकत। अच्छा। हाँ, तुमका केहू हराए ना सकत। अरे पंडित जी, कुछ दे देते हैं, गुम्मा उम्मा बांध ली थोड़ा। अरे एमन कौन बड़ी बात बा, ऐसे तो हम जौन बा मंत्र बांधे खुदे बैठा रहे थे। एका ले लिया। का बा पंडित जी? अरे ये जौन बड़ी तबीज ये है। हाँ। एका ले लिया पहले। एका एमन गुण है। अच्छा। हाँ, एका तुम्हें अपनावे के पड़े। का का करे पड़े एकरे साथे? 1 साल मेहरारू को लगे नकचाया। 1 साल? हाँ। तब तुम्हें जीते में कोनो दिक्कत ना होई। अच्छा, पंडित जी। हाँ। ई जौन तबिजिया देहे हा, एका कहाँ बांधे के बा? एका वही ढोंढ़ी में बांधे, और कहाँ बंधे? ढोंढ़ी में? हाँ। चला ठीक बा, अब कहा था बंधे ही पड़े। हाँ, एका ढोंढ़ी में बांधे वही। अच्छा। हाँ, ये ना तो फिर मंत्र खराब जाए तो। अच्छा। हाँ। चला ठीक बा पंडित जी, चली? हाँ, चला, चला। हारब ओरब तो ना? ना है, तुमका केहू माई के लाल ना तुम्हें हराए दे। अच्छा। हाँ। चला ठीक बा, आशीर्वाद ले पंडित जी का, चला। चल दीपी। और जौन होए पंडित जी सपोर्ट करे। हाँ, पूरा हमरे तरफ से पूरा सपोर्ट रहे। हमरे पास एक अवघड़ है। अच्छा। ओका कमजोर तुम्हें ना होए दे। अच्छा, अच्छा। ओका भेज देब, तुमका एकदम जान लग, जौन वोटवा ना मिले के रहे, हाँ। उहो वोट तुमका मिल जाए। अच्छा। चला ठीक बा पंडित जी, सपोर्ट थोड़ा करे, देखे रहा अपन। हमरे तरफ से पूरा सपोर्ट रहे। जितना सेना रहे सब लगा दिया हमरे पीछे पूरा अपन। जितना देवता पितर सब हैं, सबके तोहरे साथ रही हैं। चला ठीक बा पंडित जी, चलते हैं। चला, चल, चला, चला। रजनीश ना देखाता है यार, जौन है पर्चा दाखिला करे चले के रहा यार, प्रधनिया वाला। भैया यहीं तो रहे यार, देखा कहाँ बाटे यार, देखात ना है यार। और संतोष देखा कहाँ कहाँ हवे? हाँ, कहीं बहुत जरूरी काम बा, अब्बे आवत है। नंबर 1 या 2 के कुछ बताए हैं, अब्बे आवत है। चलो ठीक है, फिर आओ, चलो। या बाटे रजनीश भाई, या कहाँ गए रहे हो? अरे यार, हमार जुतवा चूहा उठा लेके रहा यार। अच्छा, कहाँ लेके गया चूहा? अरे यार, कहूँ लेके चला गया रहा। तैयार है सब जने? हाँ भैया, गाड़ी निकालो। गाड़ी यहाँ खड़ी है यार। चला बैठा। गाड़ी निकालो। चला, चला। का बात किया? कहो गड़िया पे बैठा तो। अरे यार, फॉर्च्यूनर मंगवा रहे ने, का लेके आया तू? अरे भाई, वो जौन है बुकिंग में गए बा, ये बैठा। अरे सब यार, हमारा तो एकदम दिमाग खराब कर दिया। ये बैटरी वाली है भैया। ड्राइवर कहाँ गए? ड्राइवर? अरे आए भैया, या। चला बैठा भैया। ऐसे ना बैठा भाई, उधर आ, बताई राजू। हाँ, दोनों गोड़ो ऊपर करा। ये प्रधान है। चुनाव चल रहा, जौन है नामांकन करे, नाटक करे यहाँ। चला बैठा, बैठा, बैठा। चला भाई। चला। बैठा का दू जने राजू? रजनीश भैया मुर्दाबाद। रजनीश भैया। रजनीश भैया जिंदाबाद। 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 भैया पहुँच गया, चला उतरा अब। और चार्जर वाला उतारे तू हैं। हमरे नींद आवत रही है, हमका पहुँच गए, हमका पता ही नहीं है। चारपाई मंगवा दी कहाँ? आया है नामांकन करे, सो चला, चला। मुजेश ब्लॉक में पहुँच गया है और यह नामांकन धूमधाम से होके चाहिए। एकदम जयकारा लगाओ। रजनीश भैया जिंदाबाद। गिरा, गिरा। अरे यार। का बांधा बा भाई? अरे राजू, ई तो मेहरारू के बार बांधा बा। यार, हमें लगा चश्मा में थोड़ा करिया हो गया है। चलो, ओकर रखा थैली में। पहुँच गया बलकवा में। ठीक है। पहले वैसा नहीं करता तुमने। चौकीदार है, चौकीदार। चौकीदार। नमस्कार, नमस्कार। कहाँ आ रहे हो? अरे, पर्चा दाखिला करावा यार। अच्छा, जाइए, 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 जाइए। एका उठाओ क्या? ले उठावे। आ, का करे बैठा है तू यहाँ? अरे, हियाँ हमार ड्यूटी लागी है भाई। ड्यूटी बा, एका डंडा से उठावा। अरे, हम डंडा से उठा ले, ले भैया। देखा नहीं तो। देखा, अखियम में खोस दिया हमरे। नहीं, जाओ, जाओ। एक, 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 एक। हो, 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 हो। सब कोई फुट जा। या बैठा है भैया। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। और सब ठीक बा? सब ठीक ठाक है। कैसे? वह पर्चियो दाखिला करावे आए हैं। अच्छा। हाँ। डॉक्यूमेंट लाए हो कि नहीं? डॉक्यूमेंट्स का का लागे? आधार कार्ड, राशन कार्ड और? और मृत्यु प्रमाण पत्र। बैठा प्रधान, बैठा। मृत्यु प्रमाण पत्र लागे, जन्म प्रमाण पत्र तो सुने रहेन हम। नहीं, नहीं, मृत्यु प्रमाण पत्र अब जो है नए नियम में आ गया है। अच्छा। हाँ। और नसबंदी का प्रमाण पत्र लाए हो? ओकर घरे भुलाई गए हम। कितना लड़के हैं तोरे? लड़का दू ठी बा, एक ठी पेटवा में बा, दू ठी वस हाँ। तो दुई ठौरे से तो काम ना बने, कम से कम 11 होए के चाहिए। 11? हाँ। तो 11 कहाँ इतना जल्दी पैदा कर पाऊबा? तो पैदा कर ले का? अब देखा थोड़ा बहुत ले दे के 19-20 जल्दी हमार दाखिलवा कर देते। डॉक्यूमेंट। अच्छा ठीक है, डॉक्यूमेंट, वो कागज कौन कौन से लाए हो, दिखाओ। कागजवा सब यही में बा। ई का लेके आवा है? खसरा खेतौनी, कौनो बैनामा करे आवा है राजू ने के? आधार कार्ड, एम्मे पैन कार्ड, वो सब यही में तो बा। नहीं ना, एमा कहाँ है? आओ धरे रहे हो डायरी में सब कुछ। अरे हम धरे है यार, देखा हम लुकान बा। अरे भाई। यह बा राजू आधार कार्ड। अच्छा यार। दिखाना है तू यार। हाँ। पता ना कैसे तू अधिकारी बन गया, ना समझ पावत है। हाँ, ठीक है, ठीक है। तो पर्चो दाखिला करा हमार, और जौन लागे दिया घूस पात, का बात करे। चलो ठीक है, पर्चो दाखिला कर लेते ही तोहार। हाँ। और लोटा है तोहार। लोटा? हाँ। इनका का हो गया है? का होइगा इनका? अपना तो कहा लोटा। अरे भैया, तोहार चुनाव निशान लोटा है। अच्छा। लोटा। लोटा बतौबे ना करे, अपने तो कहे लोटा, हम लोटे लागे। लोटे के थोड़ो कहे राजू ने के चुनाव चिन्ह तोहार लोटा है। अच्छा, लोटा है? हाँ। लाओ रसीद बनाओ आप फिर। रसीद बनाओ। ले, तोहार पक्की रसीद दे देन, पूरा एक मुहर लगा के। अब जा, अब चुनाव चिन्ह लोटा है। लोटा। हाँ। चला हो, जयकारा लगा एक बार। रजनीश भैया जिंदाबाद। रजनीश भैया जिंदाबाद। रजनीश भैया जिंदाबाद। भैया, प्रधान जी, अब तो चुनाव चिन्ह मिलिन गवा है, ये लोटो पहनाए दी और ये सब जाने कि हाँ, चुनाव चिन्ह है यार। और ताली पीट दे, हाँ। चला मांग ले थोड़ा, आज मेहनत करी, पहला पहला दिन आए और जाने कि हाँ, खड़ा तो है ना, के जाने कैसे जाओ। पता चला, इतना प्रचार कर दे जम के कि जइया हारे के नौबत ना आवे। बिल्कुल हार ना जाए भैया, हार इतना मेहनत कर दिया, रुपया पैसा दारू सब बांटे। अफीम गांजा सब बंटवा सब दिया। बंटवा दिया। लगभग शुरू कर दिए। हाँ, रुपया पैसा जितना मंगिए उतना दे दिया, ठीक बा? हाँ, शुरू कर दी। यार, ये हो गया घर है। हाँ भैया, चला देख ली। यार, इनके क्यों देखा था? दादा, हाँ, ये। दादा, जय राम। भैया, जय राम, जय राम भैया, जय राम, जय राम। अरे भैया। कहा था, ये प्रधानी में खड़ा है ना? हाँ। ये लोटा आए। लोटा? हाँ। ये निशान आए? हाँ, ये निशान है, वोटवा दिया अबकी। हाँ, वोटवा तो देबे करब, लेकिन भैया, हमरो कुछ पूरा करा। का बा अरमान तो? ये कितना प्रधान आए, चला गए, और अभी तक हमार न कॉलोनी बनी, न टट्टी बनी, न देखा था नलका मुहारे बा। इनके नोट करा तो। का है तोरी के कमी? हाँ, देखा यार, जौन कमी बा, हमरे एको न रहा, देख, सोझे रहत बा। का ठेल देगा का है का? हाँ, हाँ। चलो, ठीक है। और कुछ? और सबसे बड़ी चीज तो गैस ना है हमरे भैया। का? देखा था कंडी। इनका पाँच सिलेंडर सवेरे भिजवा दिए लाई के। खाली? हाँ, अरे भरा खाली का होए? ठीक है। भैया। हाँ दादा। अरे जो हमार इतना करवा करा देबा, हम तोहार सपोर्ट करब, चला साथे तोहरे वोट मंगाए देब। अच्छा, तो जे ना देवैया होए, वो दे दे भैया। अच्छा, नहीं, नलको उलको तोहरे का सब ध्यान गड़वा दे पूरा। हाँ भैया, जो इतना कह देबा, तब तो साथे तोहरे हइये। कै नल उखरवावे के बा? हाँ। कै नल उखरवावे के बा? अच्छा, नल लगवावे के बा नवा। अच्छा, लगवावे के बा, तो कहता हूँ उखरवावे के बा सुने में। ऐसे लोग बन गया यार, तोरे सब हमार बदनामी करा देबा यार। ठीक है, लाग जाए कल नल। दादा। भैया। तो कुछ तोरे अंदर में वोट वोट बा? अरे, हमरे वोट बहुत बा भैया, बहुत। इस मने यहाँ जैसे कहा इनकार न करे। अच्छा। और तुम्हें जिता के छोड़ब। अच्छा। हाँ, और चलता ही मंगरुआ अंगरुआ जौन है, ये सब हमारे साथी हुए। हाँ। उनके 10 वोट अकेले बा। चला फिर तो। हाँ, चला, देवाई। चला, चला। रजनीश भैया। जिंदाबाद। दादा जय राम। राम राम, राम राम। भले हाँ। हाँ, ठीक बा, ये हमार चुनाव निशान लोटा है। अच्छा, अच्छा, अच्छा। यही वोट दिए एक बार। ठीक बा। हाँ। ठीक बा भैया, ठीक बा। और दारू सारू सब एकदम खुल्ली में खुल्ला बंटवावत है, टेंशन मत लिया। एम बा, अब काहे दिनौने दिन ना जात, रात में पहुँचवा देबे। ठीक बा, ठीक बा। हाँ, ले हो पकड़ा इनका। खाली दरुइया और कुछ रहे? नहीं, सब रहे, रुपया पैसा पूरा गर्दा होइ जाई, घर दुआर सार बिकाइन जाई। बिल्कुल, बिल्कुल। अब इनका जिताई दिया। बिल्कुल, बिल्कुल भैया। कितना चाही? 10,000 दे दिया। नकली नोट? नकली नोट का होई भैया? अच्छा, असली नोट? हाँ, असली नोट दियो। मिले। ना पता लगा कहाँ टूटे फिर वो। दादा, नहीं, नहीं, ठीक है। जब हम जीत जाब परधनिया ना, तोहरे घरे कम कम एक दर्जन लोटा भेजवाए दियब। अच्छा, अच्छा, वही निफान में पानी पिएगा? वही में खाया पिया, नहाया, बढ़िया मौज किहा। और लोटवा में? और का? अरे, वैसे लोटा बनवाउब, वैसे तो है ना? बड़ा बड़ा लोटा। तोहरे साइज लोटा बनवाउब। हाँ, वह बात है, ठीक बा। भैया, हे हमरे भैया, भैया, हे हमरे भैया, तोहरो निशान आहे लोटा, भैया तोहरो निशान आहे लोटा। ठीक बा, ठीक भैया, ठीक बा। अब की वोटवा दे जब जाया, मोहर लोटवई पे अपने लगाया। भैया हे हमरे भैया। रजनीश भैया जिंदाबाद। रजनीश भैया जिंदाबाद। रजनीश भैया जिंदाबाद। भैया, प्रधान साहब, आओ। कैसे गिर पड़े भैया? तुमका कहेन दिन में न पिया करा। तब तो हुआ। यार, बा प्रधान का तब तो जीते के बाद मतलब सबका नहीं यार, आगे पहुँचाए देते हैं। यार। मांग लीजिए ऑटो में। अच्छा, पक्का है? अरे यार, पक्का है मिजान। पक्के में घरे चले जाइए, कॉलोनी में बनवाओ ऊपर है। ठीक है, भैया। दादी पाए लागी। अबले कहाँ रहा है? हमार नलका टूट के बाटे, का बनवावे के बाटे। छोटा है चुनाव चिन्ह। अबले कहाँ रहा है? चुनाव आए कहाँ तो? अरे चुनाव आए तो देखा नहीं अब। अब देखा ना है? हाँ। सरियम बैठा रहे दादी अब तक। हाँ, कहाँ रहे अबले? अब घरे रहे हैं। अब पर्चे दाखिला भा तो आए। हाँ, तो हमार नलका बिगड़ा बाटे, एका बनवावा। एका नलका उखड़वा दिया हो, सरकारी नलका नवा लगवा दिया। नवा लगवा दिया। सरकारी? हाँ। हाँ, सरकारी लगवा दिया। नोट करा इनका। का का लगवाओ बा, हमसे बात करा। चकवाल लगवा दिया, हत्था। और का बिगड़ा बा? चकवाल, माटी वाला जो बना था? हाँ। और? 1,20,000 वाली जौन कॉलोनी में, ओका तोड़वा देती। ओका हम तो धर लीन जाई। नहीं। हमार नहीं बनवा दिया। 3.5 लाख वाली करा देती। अच्छा, तोरा पूरा, अच्छा, 3.5 लाख वाली। तोरवा के पुरान कह दे एक बार। हाँ। चल लाला, होई गए। लेकिन ध्यान दे रहो, हाँ। वोटवा दे जाऊ तो मोहरिया न मारू, चली जाऊ। दादी, और कोनो दिक्कत परेशानी है? दिक्कत बहुत परेशानी है। बताओ। हमार गोड़ उठत ना है ना, ले चला हमें भर्ती करावा, दवाई करावा। प्रधान जी, देखो, हाँ। इनका जो लखनऊ में लोहिया अस्पताल है, हाँ। वहीं ले जाके भर्ती कराओ, सब इनके दुख दूर हो जाए। ठीक बा, है, फोन करा, नोट करा। ठेला मंगवाओ तो पहुंचवा दे। भैया, ये वो एक अस्पताल है, जंगलवा में बा। कौन अस्पताल है? वही जंगलवा अस्पताल आ, देखे ना, वहीं डायरेक्ट ले चला। कहाँ पर दही? एक जने ठेला लाके इनका पहुंचा दे हॉस्पिटल। ठीक बा, चला। चलो, एक घर इहो छूटा था भैया। ठीक है, आई। अरे, नहीं, हमन घर आए आज। अरे, अब के एनही प्रधानी खड़ा के है? अरे, नहीं, वोटवा दे का है? और इनके चुनाव निशान है, ये आटे। हाँ, चलो, ठीक है। लोटा जवन पनिया पिया तू। हाँ, हाँ। तो वोटवा दे के इनका विजयी बनाव का है, भारी माताओं से। अरे, कुछ अगर चाहत वाहत हो, बतावा। का चाहत? जीते के बाद जो है मिले। हमें कॉलोनी चाहिए थी। काय खबर? कॉलोनी ना पाया अभी तक? नहीं। मतलब कोनो प्रधान ता सुनवाई ना के? नहीं। अब की जितावा नहीं तो 10 कॉलोनी दे के तुमका। हाँ। खड़ा होके बनवाई दिया। हाँ। अब प्रधान बहुत बढ़िया कॉलोनी है, खुदे खा ली है। हे हमरी भौजी, तू तो बाटू बड़ी मन मौजी। भौजी, हे हमरी भौजी, तोहरो निशानी है लोटा, भौजी तोहरो निशानी है लोटा। अब की मोहरिया लोटा पे लगायु, रजनीश का अब की जितायु। भौजी हे हमरी भौजी, तू तो बाटू बड़ी मन मौजी। दादी, चल दे फिर वोटवा दिहू फिर आए। चला तुमके जिताऊ। मन लगाए के वोट दिहू, हाँ। मजा आए तो लोटा बजाए वोट दे। हाँ, इनका वोट दे के अब की जितावे का है। हाँ, बिल्कुल। रजनीश भैया। जिंदाबाद। जय राम भैया। भैया, भैया, राम राम। और प्रधान भैया? ठीक बा। हाँ। ये हमार चुनाव चिन्ह लोटा है, यही वोट दे एक बार। अरे तो का हमरे मुँह में चाम दे रहा, कुछ लेवा पिए खाए, काहे कि बस हुआ है। पिए खाए वाला कि वोटे मांगे चला आया हुआ से तू। इनका पाँच शीशी दारू और 2000 और इज्जत घर पहली बात तो ना मिला हमें। का ना मिला? इज्जत घर। कई ठी चाही? अरे यार, एक ठी मिल जाए, हियाँ बतावा था। बेइज्जत घर एक। हाँ। और कौन घर? अरे कॉलोनी, सबका मिलत या हमका कॉलोनी ना मिली। भैया, ई बतावा, वोटवा तो मांगे चला आया है, अरे कुछ बनबो करे, रोड वोड जौन ई बन गवा है का, उखड़वा उखड़वा व्यवस्था है का? अरे रोडवा तो है, तब की आरसीसी वाला चकरोट ना करवाए दीन गा राजू। अच्छा, अच्छा, चकरोट करवा जात। अच्छा, बड़ा अच्छा किहा भैया, अरे तब ले, तो फिर। चकरोट बन गया, बढ़िया आवत जात ना सब। और इज्जत घरा तो दय होइ गया। हाँ, तो अब इज्जत घर लिख उठा हुआ है। लिख उठा, और कॉलोनिया हमार? वो लिख उठी बा यार। या देखा, देखा ना, विश्वास हो यार, देखा। देखा ताई, देखा ताई। देखा। हाँ। और कौनो कमी है? कमी कौन है? ये नाली वाली नाली ना बना तो रहती है, और का हो? भैया, ई बतावा प्रधान, ई जौन हमरे पिछवारे पंडोहना बाटे, हाँ। ई जौन है, का कहते, दसन प्रधान बदल गए और एका ना बनवाए पाए, और तू अगर बनवावत हुआ तो ठीक है। हाँ, तो जानता, 10 शुभ गिनती ना होती, गिरहुआ गिनती नहीं का अब की, अगर एका बनवा देबे, जान ला ता शुभ काम और तब वोट देब ना, भैया, हम दूसरे के दे देबो। हाँ, ठीक सर। वोट खुल के दे, अंडो पंडो, जितना कॉलोनी कॉलोनी, लैट्रिन, बाथरूम, सब कुछ बा ना, सब बनवा दे, जौन पुरान बना हुई है, ओका उखड़वा सब नया करवा दे। अच्छा। कॉलोनी जौन 1,20,000 का है ना, ओका तोड़वा के 3.5 लाख वाली करा दे। अच्छा भैया, तब तो तुमसे बढ़िया प्रधान कौनो मिलबे ना कि ना। बस भैया, बस। चला ठीक बा। हाँ। और मोहरिया कौने का है भैया? हे, अरे तो चाप देता हमरे मुँह में भैया। लोटा, लोटा ही लोटब दिहा। अच्छा, चलो ठीक है, लोटवा है। और अपने एरिया में जितना हुई है, सपोर्ट करे, खर्चा बर्चा देब यार। अच्छा, खर्चो देबे? हाँ। ठीक है फिर। अरे दारू वारू मिलत ही है तोरे प्रधानिया में? सुना पहले, वो सब रात में पहुँचवा देबे एक आध बोरिया। अच्छा, एक आध बोरिया पहुँचो। कै शीशी चाहिए, कै जने हैं? अरे यार, दो चार पेटी भेजवा दिहा। बस, बस, चार पाँच बोरी। और 10-20 कुंटल मुर्गा रुर्गा। मुर्गा भाई ना मिले, मुर्गा जीते के बाद। भंडारा होए वहीं, जा। प्रजापति घर ये है भैया? हाँ भैया, प्रजापति घर ये है, दादा ये है। रोटी छोपा था हो। ये कहाँ से आओ, कहाँ भैया तुम? जय राम दादा। भैया, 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 भैया। जय राम। हम कहा था, चुनाव निशान लोटा आई। ये लोटवा आई। लोटा आई। का हो? यही वोट दे एक बात उनका। अच्छा, अच्छा। हाँ। कहाँ से आवत है भैया? हम बहुत दूर से आवत है। अच्छा। हाँ। गाँव के प्रधान हो, खड़ा होता, पहचानते ना तू का? भैया, भाई, आज तक हम इनका देखबे नहीं किया। अब से देख ला, अब तो देखा था इनका। का हमारा घर गिर गवा है। हाँ। हम दबाए गए, हमारे को टूट गवा है। कैसे चलत रहा फिर? अरे, लोहे के लगवाए थे। अच्छा, लोहे के लगवाए, सब दुनिया स्टील के लगवाए, तू लोहे के लगवाया है? लोहे के लगवाए भैया। तो का, का चाहिए तुम्हें, बताओ, कौन कमी है तुम्हें? पहला नंबर माटी हमें चाहिए 10 टाली। 10 टाली चाही? हाँ, हाँ। वे तो दोरो खोदे मार माटी न माटी होइ गई। नहीं भैया, वो कहीं नहीं बने। होई है माटी, और का चाही? और भैया, हमरे कॉलोनी ना आने। कॉलोनी ना आने? हाँ। कै कॉलोनी चाही? हमें चाहिए एक हागे का, एक मूतै का। अच्छा, एक बेइज्जत घर चाही? हाँ, हाँ, हाँ। एक रहे वाला घर चाही? हाँ, हाँ। चला ठीक है, ओकर प्रधाने खा लेंगे हमरे। अच्छा। चढ़ा देनी हो। हम चढ़ गए। आजकल प्रधान छोड़ते ना कि उपाय तो उनसे अपने जेब में रखत हैं। हाँ। और तोहरो रख लेंगे। अरे हमरो का, हमें पैसा देंगे तबे तो होए। तू वोटवा देवा तबो ना देंगे। लेकिन वोटवा देहा, ध्यान दे। दादा, हाँ भाई। जब वोटवा दे जाया ना, हाँ। का करे ना, पर्चे धइले जेबिया में लेके भाग आया, वोटवे ना देहा। अरे तोहार दिमाग खराब बा यार। तू यार हमार प्रचार करे आया है, हमार बुराई करे आया यार। हम का कहती भैया, हम तो ये कहती वोटवा जाया दे, आराम से देके चला आया। हाँ, आराम से देके चला आया, पर्ची लेके चला आया, जमीन देके। यार ऐसे तू सपोर्ट करता, तोरा सब हमरे खा यार, हमरे नुकसान करा। का करी, आजकल जे खात बा वही कर। इनके दारू बंद कराए दे। इनका आज 15 दिन से पावत है ना, एक बार कहा रहा है। नहीं प्रधान, ऐसा है, ये कुछ कहा है, हम ओका साइड ना केहू बहकाए में ना आया तू। नहीं, नहीं। और ओकरी बाद और एक दाँव जिताओ तो ओकरी बाद देखा, जौन कोई किया नहीं उसको करके दिखाएंगे हम। हाँ, हाँ, हाँ। अच्छा साहेब, प्रधान जी, एक चीज बताओ। हाँ। प्रधानिया तुम्हें करबे कर, हाँ। हमार भैंसा मूतत ना का? भैंसिया? हाँ। ओकरे लबेरिया होइ गया है। कुल मिलाए के ओकर लइया कोने बाहर ब्लॉक में दवाई कराओ के। हम देखे नहीं। कोने बाहर इनका है, फोन करा एक जने पिकअप पे, इनका लइया भैंस के इलाज करावे के ले जाओ तो। फोन मिलाओ एक जने। फोन कह दे रही। ले, फोन बस। मिलाओ। फोन मिलाओ। हाँ, डॉक्टर साहेब, ना आया है, चला के दुनिया छोड़ के, छोड़ दीन एकदम से। चला ठीक है, कल आएंगे, कह दिए, बात कर लेंगे। ठीक, ठीक है, चपक के। दादा हो। भैया। ओ, डॉक्टर के लगे हम फोन कर दे ही, करवा दे ही। अच्छा। ओका तोहार भैंस ही है, हाँ। लइया के देखवा देंगे। और तुम्हें रह के चाह गए ना, हाँ। और माटी दो चार 10 टाली हम गिरवा देत ही। हाँ भैया। और तुम्हें दिक्कत बा ना चाके के गड़े में? हाँ, हाँ भैया। इलेक्ट्रॉनिक चाक देवा देत ही तुम्हें। अच्छा। और कोहर गड्ढा 5 बिस्सा देवा देत ही। अच्छा। ठीक बा, नोट करा होएगा। होइगा। होइगा? चला ठीक बा दादा, हम चलते ही। अच्छा। ओकरी बाद का कहा थिन? तोहार काम होइ जाई। हमार काम होइ जाई? हमका थोड़ा ध्यान दे रहे हैं बस। अच्छा, अच्छा। एक बार। अच्छा, ये तो होता है? हाँ। एक धैला पानी वानी पी ले, हाँ। पानी पी ले? हाँ। फोटो तो निशान आई है। फ्रूट व्रूट तो ना। यस ना पिए के भाई, यस पिए का, ले। रजनीश भैया। जिंदाबाद। रजनीश भैया। जिंदाबाद। रजनीश भैया। जिंदाबाद। दादा जयराम। जयराम। और भैया ठीक है? ठीक बा सब। हम कहेन यही है चुनाव निशान लोटा आई। ठीक है भैया। यही मोहर मार्या, इलेक्शन में जाया तो। यही नंबर कहाँ मारे? हाँ, यही मारे एक बार। ठीक है भैया। और दादा, जब जाए मोहरिया मारे ना, उमक लोटो जौन देखा उठा लाया घरे। सही कहा था, उठा लेबे करबे, और का? पानी वानी पिए काम दे। और का भैया? और कोनो दिक्कत परेशानी हुआ? ना, कोनो ना भैया। हाँ, तबियत पानी सब ठीक बा? हाँ। घर दुआर सब गिरा बा, बना बा? ना, थोड़ी गिरा बा भैया। आ, जौन गिरा बा, इनका लिखा, कॉलोनी लिखा। दादा, कॉलोनी इनके लिखा? हाँ, लिखे ही। अब कितनी कॉलोनी दे देब इनका ना? इनका कॉलोनी दे दिया, दुरुस्त दिया, दुरुस्त का मतलब 3.5 लाख वाली दे दिया। चला ठीक है, दे देब। आज ये भर दे फॉर्मो, साथ रुक गए, फॉर्मो जाबे न करे। जैसे सबका देखा था, वैसे लोग देखा भी यार। बिल्कुल, बिल्कुल, तो देखा जाए तो भगवान जानते हैं, तू कितना प्रधान है, कितना चला गए। ननो बेचारे एक जने हैं। जाए काहे का, हम कागजवे खा लेब, जाए कहाँ से? लिखा? हाँ, लिख ले हम। दादा, फिर चलते हैं एक बिहा। ठीक है। ठीक बा, चलो। धन्यवाद। ठीक है दादा, चलो जाओ, निकलो। रजनीश भैया। जिंदाबाद। रजनीश भैया। ओ भैया, कहाँ चला जाते हैं यार? वीडियो ना लाइक शेयर कर दिया करा भैया, इतना मेहनत लागत बनाऊँ भाई। लाइक शेयर कमेंट कर दिया करा भाई, और थोड़ा शेयर दबाए करा यार, जइए जल्दी तरक्की हो। हाँ, जानो जल्दी से उठ जाए चैनलवा भाई, और जौन वीडियो में कोनो गलती हो तो क्षमा किया, वीडियो सबने इसे देखत रहा। धन्यवाद भैया।